का बताई भाई, ठंडी में केहू मरत नाहीं बाटे, अगर केहू मर जात ने, कसम से ठंडी में पूड़ी, सात आठ पूड़ी खाइत। अब बुनिया रहत और बाकी रायता रहत, चटनी रहत। सात आठ पूड़ी बात करत है, हाँ। हम दसन बीसन पूड़ी खाती। बे सारे। हाँ, हमार तो बाजी लग जाए। आओ। दुई ठे जाते खाई नहीं पउबे। खाई ली तब। बाजी। एके समझाई ले, कहे लगाओ बाजी। हमार तो बाजी लगी बस। हाँ। एके अपने गेंद से निकाले बा। हाँ, निकाले बा, निकाल। हाँ, ऐसन बा, बड़ा ठंडी लागत है। अगर केहू मरा होत ने, कसम भगवान के, इतना पूड़ी खाइत, इतना पूड़ी खाइत, इतना पूड़ी खाइत। अरे नहीं, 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 नहीं। बहुत खाइत। हाँ। समझा? हाँ। औ भो भाई, तोहार का हाल बा? हमार भाई ठीक ही हाल बा। ठीक बा? हाँ, पर अंदरवा से झुनझुनाहट पकड़ता। एके साथ झुनझुनाहट पकड़ता कहीं। मारे दो तीन हाथ से झुनझुनाहट भाग जाए। हाँ। ऐसन बताओ, ससुरारी अपने लिया चलबे? नहीं भाई, न लिया जा। तई बे? हाँ, हम तो भाई कबो केहू के भी न लिया चलब। सरऊ, तोहरे ससुरारी जौन चीज देखे है ना, तू कहूँ देखे न होबा। देखे है हमार ससुरार, हम खुद ना देखा, बेकार बा हमरे लिए। हम देखे है, हम। हम खुद देखे है। कौन गाँव हो भाई? बताई? हाँ। बताओ। कौन गाँव है? बताओ फिर ना, ई सार। पहाड़ीपुरा। ई सार कुछ जानत हो ना, ना। हाँ बे। से नौटंकी बताए बस। नौटंकी काहे बताई? तेरे को माटी। माटी? आगी, आगी, आगी। ले। उल्लू बनाए। अरे भाई, अगर न पूड़ी उड़ी वाला जौन बात तू करत है ना, बहुत बेकार बात। तू कुछ न खाए पउबा, सही बताई तब। खाई लेबे यार, तू यार चलत तोका तोरे सामने दिखाओ, खाई ले पूड़ी। अच्छा, जब तो बाबू मर जाए तब तो तू ना पूड़ी खाबे। तब तो ना खाब भाई। काहे? काहे यार, हार गए ना? उदास रहा। हार गए। हार गए बे, हार गए। तापत है बे, दिखाना का भोसड़ी के कमरा में। हमें तो गर्मी लागत है। इने काहे पर पहने है, नहाई के आवा है ने, तब अच्छे ठंडी लागत है। हाँ, वो ना तो हमें तो गर्मी, गर्मी, हमें तो गर्मी लागत है यार। ई सारा पलई से बक्के लगा, हमें कुछ कहते ही नहीं है। अरे बे तो कपड़ा है, तई पहिन, चाहे जौन कर, चाहे से फाड़ दे, चाहे जौन कर, हमसे चाहे बारिन दे। हमसे सबन से का मतलब बात है, चाहे जौन कर। और का ना, हम सबेरे चिताप लेते कौड़ा, हाँ। तोके ठंडी लगबे न करे। हमें गर्मी लागत है, गर्मी लागत है रे। सुसु के भोसड़ी हटा हो जा, बा, हटाओ तापा। हाँ, इधर, इधर, इधर। बहुत मराबा। कपड़ा उपड़ा पहिन ले, जिंदगी साथे खिलवाड़ मत कर। ता बाबू मर जाई, कम से कम तेरा ही हो, तू मर जा, सब तेरा ही हो न होए, समझे? जिंदगी साथे बिल्कुल खिलवाड़ नहीं करना है, ये समझ ला। और कपड़ा उपड़ा अच्छा से पहने रहे, और जानत है अब गाँव में झगड़ा लड़ाई होत नहीं बा। हाँ, नहीं ससुरो, गर्मी ही बा पड़ी बा पूरा। अबे गर्मी पूरा पड़ी बाटे, ठंडी लागत नहीं बा इनकरे बतावत है। देखा नहीं, चार चट्ठी लादे है बुजर, अब के नहीं इतना लादे है, ई ठंडा। अरे बुजरा, हमें थोड़कू गर्मी लागत है। ई जानत है कुकुरे के दूध पी के बोला रहत रात के, ताकि ठंडी न लागे। हाँ। अच्छा रे, तो कुकुरे के दूध पीते है? हाँ, हाँ। देख ले, कहता, हाँ, सीना ठोक के दिखा दे दिया, देखे। हाँ। अच्छा। तब बार भी, बार, बार। बाबा। ऐसे बाहरे जाए, बाहरे जाए। बहुत ठंडी बा ना? हाँ, बहुत ठंडी बा। देख तो माई बुलाता टिकाए बरे, सुन। जी। अच्छा, रुकी ना माई, आवत है, दूध पिया आवत है, हाँ, आवत है। भैया, तू लोग दूध पिए। कितना दूध पीबे? बनरे के। बनरे। साहब गाना हमरे के बनरन के दूध पिया थे। भैंसी के दूध बे, भैंसी दूध तो माई के ऐसे। भैंसी का तो हाँ। जो, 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 जा, जो। जा, जा, जा। ऐसन बाटे बबुआ, सुन, घाम होत आटे, आओ चली खेते में खाद छिटई बा। हमार त छिटवाए ले, हम तो छिटवाए ले। चला। हाँ, तहूँ चलबे? हाँ बे, हमहू चलब। चल रे, खाद छीट के आई। चल आओ, चली यार, खाद चल रे, ऐसे मुरैया रे। चल, मुरई उरई नाहीं बोए बे। हाँ। गेहूं बोए है। चला, चली। बे, हम सोची मुरई बोए है। आओ, चली, आओ, आओ। नहीं ताप ली बे। आओ। आओ। भाई, ठंडी लग गया। जाना भाई, हाँ। कि जितना लहसुन उसुन बोए है ना, हाँ। बोल तो। हमें तू कहे रहल गेहुआ खेते में जाके, और लहसुन खेते में, हाँ? अरे बे सुन, हम भूल गए ना। हम जाते, जा, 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 अरे जा। रुक, रुक, रुक भाई, रुक। रुक, रुक, रुक। भैया, मुरैया खिया दे त खुश होए। हाँ? मुरैया खिया त खुश होए। एक पड़ाका मारे ना, चार दुगनी, बैठ। मुरई खाए चला हम। पहले जितना कहत है कि जितना हम लहसुन बोए है, यहाँ से लेके हुआँ तक, समझे? हाँ। ये जितना लहसुन बोए है, यहाँ से लेके हुआँ तक पूरा तोहन गोड़ियावे बा, समझे? और तोहन के एक आध पूती, दू दू पूती लहसुन धई दे। नहीं, हम दू दू पूती ना लेब। हाँ, तब के ना लेबे? एक आध कियारी लेब। कहाँ भागत हमार मुरई खाए चक्कर में है, हमार भोसड़ी काने के। भाई, इधर चलो। देखो। बहुत खाते का मुरई? मुरई ना, सुनत रहे खड़ा होइके। हाँ, सुन। अरे हो, कौन बैठा बे? उ कौनो पगला यो ही रहाई दे का, ये हमारे खेत में कैसे आई है? हाँ, अरे कैसे हाँ, हाँ, हाँ। और हम सबे हियाँ से बंद करे है, तो कैसे सारी चलाए? आओ देखी तो। आओ तो। आओ। चल देखी, चल, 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 चल। अरे भोसड़ी के साथ। कौन है रे? का भैया, सॉरी भैया। पकड़, पकड़, ई का लेबा, पकड़। का ले रे? हाँ? ई कीड़ा रहा भैया, नकली, डरवावत रहे आपके। काहे डरवावत रहे? हाँ? मजा लेत रहे। अब ई बताओ तो काहे मेरे खेते में बैठा है? अरे, मुरई उमा के है। हाँ? कैसे पूछे रहे? कैसे, हाँ, बताओ, कैसे पूछे रहे? तोरे मम्मी से। हाँ? झूठ बोला था। एक पड़ाका मारे पाई। चल खेते में निकल। चल निकल। दूसरे खेते में आए दिन भर चोरी करे। हाँ? जा भाई यहाँ से। भाग। पहले बतावो, इन्हें ना लड़का ना रामन, वो दूसरे खेते में चोरी करत हैं। वही तो। और या? वो डरवाउता हुआ। और कीड़ा बन के डरवावत है। सारन हो। देखल ना है कैसे कीड़ा। मारे दो तीन पड़ाका सही हो जाए। देखा भाई, हम जौन कहत है, सुना, ये हमार खेत बहुत ज्यादा खराब हो चुका बा। हाँ, अब अच्छे मेहनत करवा देते कि सब गोड़ ओड़ के, हाँ, एमे हम लहसुन लगाए दे, लहसुन लगाए है, मतलब कि जौन सीजन चलता, कोहड़ा वोहड़ा बोई दे, तो बाकी त अगर फरे ओरे तो हो सबन दे दे, वैसी बात बा। हाँ, दे दे। हाँ, आवा चली रच्चे देखी, खेतवा देख ली। ए हे, ई का है बे? ई प्याज लगत बा। ई कौन प्याज है भाई? हाँ, हाँ, प्याज है, प्याज है, आओ, आओ। देख, हमार टमाटरवा फरत ओरत कि नाहीं? हाँ बे, इतनी नान की लेहे भाई रे। कच्चा। का लेहे बरे? कच्चा, कच्चा। टमाटर, टमाटर। बहुत ज्यादा तई बोलत है, बता देत है, मार खाई जाबे। भाई, बाती, बाती लेबा, बतिया, बतिया, बतिया। चल, ठीक बा, आओ। हाँ, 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 लेब, लेब। हाँ।